ट्रैक्टर खाली बा? नाहीं यार बनवारी भैया, खाली तो नाहीं बा। हाँ, ट्रैक्टर खाली बा, थ्रेसर नाहीं खाली बा। अरे यार, तो कायदे से बात करा, ट्रैक्टर लइ ले यार, भाव का यार बड़ा है। अरे यार बनवारी भैया, तुहीं तो कहा था ट्रैक्टर खाली बा, तो भैया ट्रैक्टर तो खाली बा, लेकिन थ्रेसर खाली नाहीं बा। ई कौन बात है यार? भैया, थ्रेसर काम करत है, मड़ाई में थ्रेसर काम करत है, ट्रैक्टर नाहीं। तो ट्रैक्टर खाली हो बा, लइ चले कोई लइ चली। तो का थ्रेसरवा अपने मुँहना चलउबा का फूँक फूँक के, हाँ? जय जने ट्रैक्टरे वाले अहा, बदरी बूनी देखे अहा ना, तो भाव खात अहा, घमंड होइ गवा बा। चार दिन के लहार बहार बा भैया, का करी, घमंड नाहीं बा, जेकर जौने मौके मिलत वहीं मड़ाई कइ देत ही, समझा कि नाहीं? एकरे बाद खाली होइ जाबा, हमरे खेते में आवा लेके यार, हमरो मड़ाई करे के बा, मार देता गेहुआ भाई नहीं, साल भरे का खाए के मर जाबे थे, मिली ना, समझा कि नाहीं? अरे यार डेरा जिन, ई पोकई का गेहूं आए, पोकई के उबाल देई तब आई थी। वैसे पोकई बाटन कहाँ? पोकई गा है मनई ढूँढ़े भैया, मनई नाहीं आए का करी। पहिले पिछले साल मनई रहे न, दुइ ठो लगवैया, वो पता नहीं कहाँ गायब होइ गए, मिलते नहीं आए। और वहाँ उन्हन ज्यादा भाव माँगत हैं, या ज्यादा भाव हम तो दे देबे, लेकिन हमका चाही ना तोहरे लोग में से, परवरे है ये ना, का बताई। अरे पोसाऊ चाही ना। अच्छा। देखा भैया, कुंटल पाछे एक टीना लेई थी, हाँ, और 2 किलो कुंटल पाछे उन्हन के चाही मड़वही। तो पिछलन साल रहा। तब की बार 4 किलो माँगत हैं। ऐसा है, कुल मार के भूसा छोड़ के गेहूं उठाए ले जा, जब तुहीं लोग लइ दे होइ जाई, हाँ, तो हम लोग का खाबे भूसा? निकरे चाहे ना निकरे भैया, मड़ाई तो देन के पड़ी, नहीं जा दूसर देख ले। दूसर तो देखबे करब यार, का भाव खात है, बड़ा आया तो। अरे एक ट्रैक्टर बा का थ्रेसर बाटे? का लइ लिया है ट्रैक्टरी, भाव खात हैं, घमंड करे हैं। अबे तोरे जैसा ट्रैक्टर ना बनवारी कैसे आवा ज्यादा, समझे नहीं? बनवारी चलावे नहीं चाहते, नहीं ट्रैक्टर के लाइन लगाई दे, बड़ा आया है। अरे का हो पोकई भैया, मनैया मिलेन? का बताए भैया, पूरे गाँव में हेर बे, कहूँ मनैये नहीं मिलता है। अरे तो मर्दे मनई नहीं मिलता है, मेहरारू मिले ने। अरे यार भैया, गेहूँ मारे के बा, गेहूँ कटवावे के नहीं बा, समझे के नहीं? कहूँ पता चला उन्हन के धोती वोती अरझ गया, कहूँ चला गए ठेतरे वेतरे में तो लेना का देना पड़ जाए, समझे के नहीं? नौ के लकड़ी 90 खर्चा। ऐसा है, हम जात है फिर बनवारी के खेते में। ऐसा है, हमरे खेते में आई यहाँ चटाई बिछ चुकी बाटे, अब थ्रेसर लेके जाए नहीं सकता, समझे के नहीं? बिना मारे, चाहे 2 दिन बीत जाए, मार होइ जाए। पोकई से गद्दारी नहीं। अरे यार, जब तक तू मनई ढूंढा था, तब तक हम उनकर बाल के आवत ही ना। मार बाल के गया, बिना बाले गया ना, तो हम तोहका बाल डाउब, समझे के नहीं? अरे तो चला लगावा, हम चलते ही चालू करे थ्रेसर, आपन डावा, हम नहीं जाने। जब मनई आए जाए तो फोन करे, हम जात ही, हमार ट्रैक्टर रखावा ही। का बताई सारे, मनई मिलत नहीं आए, कैसे होई भलाई अब की बात, दऊ घेरे बाटे, गरजत एकदम। अरे केकर ट्रैक्टर आए हो? अरे तो कलुआ देखा, अरे कलुआ, यहाँ का करता है? अरे यार, ए घूमा ऐसे, देखा तहीं ठेकरवा बिगड़ा बाटे, भूसा ज्यादा फेंकत बा, गेहूं कम। अबे तै लोग एकदम अनहरई अहा का, हाँ? पागल खाए अहा का? जितना गेहूं होई उतना ही फेंकी ना। का चाहत हा? गेहूं में भूसा बराबर फेंकई? खवा का करत बा ऊपरा चढ़ के? देखे हथवा धोना पेलाई जाए वही में। अब बियाहो नाई बा, रेणुआ मरी। ये ट्रैक्टर केकर है? ई है पलटू प्रधान के। जैसे पलटू प्रधान है ना, वैसे उनका ट्रैक्टरवा और ठेसरवा बा उखड़ा पुखड़ा। अरे गांव के सबसे पुराना थ्रेसर है, ट्रैक्टर है। कहाँ गए पलटू प्रधान? पलटू प्रधान नहीं है, सुखे काका लेके आए हैं, मारत हैं। अच्छा, ए सुखवा, कई बजे खाली पाई बे? बदरी बुनी घेरे बाटे, फटाफट आई जाते और हमार मार देते। अरे यार बनवारी भैया, अबे टाइम नहीं बाटे। एक रोज पहले से जेकर जेकर गजवाए है, जेकर जेकर नंबर लगा बाटे, ओकर ओकर मारब, समझे के नहीं? बदरी बुनी में हमार गेहूं खराब होइ गया ना, तो हम तोहका मारी डाउब, समझे के नहीं? सरऊ आया, आवत है ना, मोटकी के लगे भौजी भौजी कह के चाह पकौड़ी पेल के चला जाता, जवन ना साँड़े आया। देखा भैया, तोहार पलटू प्रधान के जमत नाही, समझे के नाही? अगर हम बोल देबे कि हुआं जाता ही तो जाई ना देही। कबे तई मारत है तो उनसे का मतलब है? अरे हम तो खाली मारी थी, नंबरवा वही लगावत हिन। अगर तोहका गेहूं मड़ावे के बा तो जाए के उनसे आपन नंबर लिखवावा, बयाना दे, और जब जौने टाइम बरे बोले वह टाइम बरे चटाई तसला लेके तैयार रहो। और हाँ, लगवैया दुई जने चाही, ट्रैक्टरे पे हमरे लगवैया नाहीं अहैं। हमरे का यहाँ सेवार में केहू के ट्रैक्टरे पे नाहीं अहैं मड़वैया, समझे के नाहीं? डाँठ लगावे बरे केहू नाहीं बा। ठीक बा, हम ही कलुआ ही। ए, बीता भरे के कलुआ है, ये वो का उखाड़ ले? अरे सारे, तई पड़ोसी है, पटीदार है, तहिन करवाए दे, जवन होई दे दे भाई। चला ठीक बा, पलटू प्रधान से जाके मिला। ए बड़के पापा, ए, हम तोहार गेहूं ना मुड़वाऊ, समझे कि नहीं? बहुत कुनाई उड़त है, कहूँ हम करिया होइ गए तब? ओकरे पहले कौन सा तय गोर है, हाँ? अब केतना करिया होबे और केतना गोर होबे, एक दिन के गेहूं का मड़वाई देबे का करिया ही होइ जाबे, हाँ? नहीं, नहीं बड़के पापा, हम ना मड़ाऊ। जात है पलटू प्रधान के लगे, उनसे नंबर लेके आई थी। सुबेरे से घूमत है, हाँ? गेहूं मड़ाई कि ना मड़ाई, हाँ? थ्रेसर हेरे गो रहा, मिला? हाँ, मिला। अले, ले, जेबवा में धरे आई। बढ़िया है, मिला, मिला, मिला। दुइ जगह गए रहे, मिलबे नाहीं बैठे सर, एक जगह गए, मिला। अगर मिला तो खेतवा में लेके आवे के रहा ना। तोरे मुँह ना जैसे जितना तेज चलत ना लबर लबर, ऐसे थ्रेसरवा नाहीं चलते, समझे कि नाहीं? गए रहे, सुखवा एक ठो चलावत बा पलटू प्रधान के। आ तोहार पलटू प्रधान के से जमत नहीं। जब जानत है तब का गचर गचर करत है? कहाँ से बदरी बुनी होत बाटे, ला फटाफट ट्रैक्टर लियाई के, थ्रेसर लियाई के मड़ाई ला। अरे ट्रैक्टरवा तो मिल जाई महारानी, लेकिन लगाई के? चला ओका बोझ पकड़ावा, हम पकड़ाई देई थे, डाल देई थे ओमे, लगाई देई थे। बीस दाईं कहा थे कि हम फेशियल कराए हैं, हम खेतन ना उबाई। तो खाबो जिन करे, हाँ? चल तई मजूरी करके करवा ले, जौन मिली हमरे नहीं तक होई। कलुआ कहाँ बाटे? कलुआ के लियाई जा। अरे वो नान कहिए बे बीता भर, वो बोझ न पकड़ाई पाई। या तई देखी थ्रेसर वेसर मिला था कि नहीं। वैसे तो बड़ी बड़ी फेंकी है, कहिए कि हमका पूरा गांव जाना था, और एक काम पड़ जाता तो केहू नहीं जाना इनका। खाली नाम बड़े, दर्शन छोटे, उहे वाला काम बा इनका, और कुछो नहीं। पहले हम चला थे खाए पी ले, हमरे भूख लाग बाटे है, गेहूं दाना तो आवत रही, मड़ात रही, उसी हमसे नहीं बड़ी बाटे। अरे यार, ई तो आधे ट्रैक्टरवा है, का गेहूं से हूँ मार पाई? अरे सर, इतना बड़ा। अरे का हो बनवारी, का अकेले बड़बड़ाता हा? गेहूं वेहूं मारे के बा का? हाँ, खाली हा। हाँ भैया, हाँ, बस ये मारे के बाद खाली होइ जाबे। लेकिन ये तो तोहार ट्रैक्टरवा छोट के बा मर्दे, का मार पाई? एक बात बताई, तोका बड़ा चाही कि छोटा? बड़ा। ठीक बा, एक बात बतावा, तू पहाड़े बैठ लेबा? हाँ, बिल्कुल। सुई पे बैठ लेबा? यार, ये कौन बात कही करे यार तू लोग, हाँ? हमार यही कहे के मतलब है, जितना ही छोट चीज उतना ही खतरनाक होता है। तोहार गेहूं मारे से मतलब बा बस, और कुछ नहीं। देखा तही तोहार ट्रैक्टर आग उगलत बाटे, चल पौते नहीं बाटे, पौने पता नहीं 1947 के पहले का मॉडल है का? अरे हमरे दादा के जमाने का है, ये आधा खराब हो गया रहा, नहीं चलत रहा, आधा निकाल दिया, काम तो होत बा ना। भैया रहा दे, तो ट्रैक्टर तो इनके ठीक बा, हम ना रह जाब खेते में, कहूँ दम तोड़ दिया तो तोरे मारा दूसरे को ट्रैक्टर ना आई। हमार बुराई करो ठीक बा, हमरे खानदानी ट्रैक्टर के बुराई मत करा बनवारी ना, ठीक होई ना? नाही गेहूं मड़ावा, कोनो बात नहीं बा, जिन मड़ावा। अरे हो, ट्रैक्टरवा मिला। ए झिनकू क बापू, सुनत है? का बा? ट्रैक्टरवा आए हो तो हियाँ देखात ना। हम सारी तैयारी कइके आ गई है, हियाँ तोहार ट्रैक्टर नहीं मिला तोका? ई का? तोका कह रहे पल्ली लेहे आए, हाँ? बोरी ओरी लेहे आए, तो ई का? अरे वो सब बाद में लेके आउबे, पहले खाना पानी लेके आए हैं। तऊ गरजत बाटे, हाँ? घेरे बा, आन्ही पानी आई, लेकिन तोहका भरई वाला आइटम पहले लेके चला, जवन जरूरी बा तवन नहीं। अरे खाबे तो कबहूँ भी खाई लेबे, लेकिन आज दाना पानी निकल जाई, हाँ? गेहूं मड़ाई जाई, तो साल भर खाई के होई जाई। इतना बुद्धि ना तोरे लोगन के। अरे हम अपने बिना नहीं ले आए हैं, हम तोहरे बिना खाना पानी लेके आए हैं। सुबेरे से टहरत घूमत है, ट्रैक्टर हेरत है, नहीं पावत है, हमके भुखान होई है, चले खाई ले। अब बताई, ट्रैक्टरे नहीं मिलत बा, जेन किए जाते खलिए नहीं बाटे, सब काल काल करत हैं। हाँ, तो सब काल काल करत हैं नहीं ना, तो एक मनई सहेज दा, नहीं तो सब ऐसे करबे करी। अरे सब काल काल करत हैं, का करी, कौनो तैयारे नहीं आए। सुखवा तैयार भवा, लेकिन पलटू प्रधान से मिले के पड़ी, हम ओकरे लगे जाब ना, चाहे जौन हो जाए। एक जने के ट्रैक्टर बा, सहेजे ही मार लेही तो यही। ठीक बाटे है, ला खाना वाना खाई ला, जा वही साथे बैठा रहा है, जब मड़ाई जाई तो लिया के आया। अब ये करे के पड़ी, जहाँ मड़ा दूँ वहाँ बैठा रहे के पड़ी, और जब खलिया आई तो तुरंत साथे लिया, वो से सहेज देते हुए न करी। तो बड़के पापा खेतवा में का करता है, हाँ? आ दिना भर घूमत कहाँ है, हाँ? अरे गेहूं मड़ावे के रहा, जरूरे ट्रैक्टरे लगे जाता ही, और नहिकार देत बा, का करी? सुखवा तो तोरे सामने नहिकारे थे। ए, सुखी काका मजाक करत रहन, आवत है, फटाफट चटाई उटाई बिछावा फटाफट, हाँ, पल्ली उल्ली, आवत बा, ई जितना बा बोझ ना इकट्ठा करा, इकट्ठा नहीं करे, हाँ, इतना सहूर नहीं बाटे, पहली बार खेती करता है का? सब बोझ इकट्ठा करा। सुन रहे झिनकू क माई, फटाफट बोझ कर, बोझे से बोझ इकट्ठा कर। बोझे से बोझ? अरे तहूँ देख बोझे जैसे है, अपने जैसा लोगन के इकट्ठा कर। भैया अरे, अगर गांव में सीना तान के कौनो चौड़े से घूमत बा, समझ लो ओकर गेहूं कट गया बा, मड़ाई होई गई बा, अब भूसा अंदर कई लिए बा, समझे? तुहू लोग अपन अपन भूसा अंदर कई लो, गेहूं मड़ाई कई लो। आन्ही पानी बहुत आवत अपने प्रयागराज यूपी में, समझे? और प्रयागराज कार्टून देखत रहा करा। वीडियो को लाइक करा, कमेंट करा, शेयर करा। चैनल के सकर पकड़ाई करो। ये वीडियो निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा, आप लोगन के खातिर खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा बस। चलत ही भैया, आन्ही पानी आवत है, हम भी नहीं, बड़के पापा अपन गेहूं मड़ावे चाहे ना मड़ावे। जय राम जी की।